जइसे डोले पीपर के पाती, डोले कमरिया मोर छोटकी रे ननदी, वइसे डोले पातर पियवा मोर छोटकी रे ननदी। जइसे डोले पीपर के पाती, डोले कमरिया मोर छोटी रे ननदी, अइसे डोले पातर पियवा मोर छोटी रे ननदी। अरे छोटका, का गुनगुनाती हो? अरे हम्मे लागे तोरे गवहू में बाधा आइ गन हम। अरे भगवान, अरे जिज्जी आओ, जिज्जी आओ, बैठो बैठो। नाहीं नाहीं, कोनो बात नाहीं, बैठो, आओ। और सुनाओ जिज्जी, कैसे आना हुआ? नाहीं छोटका, कोई काम वाम नाहीं रहा, ऐसे हम कही चलो अकेले घरा बैठी रहे, हम जो देख आई, घूम टहरी आई। का करी, दिना भर घरा बैठे बैठे जीव उब जात है। अब ओकर बप्पा है नहीं घुरहुआ के, वही गए हैं बाहर हैं, जनते ही हो। आज होइगा 1.5 साल आए नाहीं हैं। तो का करी, घुरहुआ पढ़े चला गए, अब अकेले घरे बैठे बैठे का करा जाए, जीव अकता जात है। राम दे कहते बहुत परेशान हो जाते, तो हम कहे चलो छोटके के यहाँ घूम आए, और कोनो काम ना रहा छोटका। तो छोटका, चिंटू के बप्पा नाहीं देखात है, कहाँ गए हुए? जिज्जी, चिंटू के पापा खेते में गए हैं, ऐसा खेते में काम चलत है, तो हुए हैं, गए हैं अबे खाना लेके जाए के कुछ देर बाद। तो जिज्जी, घुरहू बप्पा तो बतिया रोज करत होबे करें तुसे, कि कहियो अतरियो जात है? नाहीं छोटका, अब बताओ, जब लगौ नाहीं है, बाहर है, जब फोनो बतियो ना करिहैं अगर 24 घंटे में एक बार, तो कैसे कटी? बतिया रोज करत हैं। अब्बे जब जाबे संझा खाना पानी खाए के, सब लेट जइहैं, हमहू लेट जाब बिस्तर पर, तब उनके फोन आई, तो राम दे कहते यही मेर घचर घचर पचर पचर यही मेर बतियात है, कहते बतियात बतियात मोबलिया गिर जात है नीचे, कहियो कहियो चला करत है। तब अपने जान के कहते हैं, जरूर लागत है सोए के काट देते, का करी, उन्हू कचुआए हैं, हमहू परेशानी कहते चली आओ, चला आओ, चला आओ, औते ना है, कहते हैं बस 2 महीना और रुको, 2 महीना और रुको। अब होली आवे वाला है, होली में अइबे, तब तोहरे साथे रंग खेलब। का करी, कौनो मेर जीव का जियाइत है, बड़ी तकलीफ होत है जब अपन परिवार ना रहे लगे छोटका। तो हमरे जीव से पूछो कि तो हम ही जाने थे जियरे खलिया कि तो हमार भगवान ही जानत है। बहुत जान लो कहते, अब तुसे हम का कहते, राम दे कहते, बहुत तकलीफ होत है। हे जिज्जी हे, ई कहित है, जब तोहरे वह नाई है, तो जब तू लेटत हो सोवे, तब तो निंदिया आ जात है। अकेले जो निंदिया आ जात है तोहरे, हमरे तो कहते वही ना रहा चिंटू के पापा, यक्को दिन कहूँ चला जात है कोनो नात बात किया, और रात रुक गए कहूँ हुआ, तो रात भर नाई सोई पाइत है। हमरे जो सदतिये ना, अकेले में निंदिये ना आवत है, बिना उनके हमरे नींद नाई आवत है। जिज्जी, तू कैसे सोई लेत हो? अरे छोटका, ना नींद आवे तब का करे, कई दिन ना सोई बताओ, कई दिन ना सोई। छोटका ऐसन है, मजबूरी सब करावत है। अब मजबूरी ना होत अगर, तो वे काहे बाहरे जाते, काहे पड़ा रहते परिवार में और लड़कन छोड़े? अब तू ही बताओ कि अकर जीव कहत है, कि अकर मन कहत है कि अकेले रहे। अरे सभे चाहते अपने परिवार के साथे हमेशा रही, लेकिन मजबूरी बस हर कोई चला जात है देश परदेश, मजबूरी में कमात है, 2 पैसा ना कमाई है अगर हुए, तो हमरे खेती पाती नाई है, तो लड़के का करिहैं बताओ? तो छोटका ही करती चला जात है आदमी, हमार मजबूरी है। तो का कहते को नीक लागत है अकेले, बस मजबूरी बस जौन है जान लो, काटे के पड़ते दिन कौनो मेर। ना जिज्जी, तू सही कहत हो भाई, अच्छा कोई नहीं लागत है। चलो का करबो जिज्जी, बस 2 महीना होली और बचा है, अब आइन जइहैं। तो अबसे जिज्जी एक काम करो, अबसे आ जाए ना तो उन्हें कह दो ये कुछ धंधा पानी के लिए अब तोहरे लगे रहे, अब परदेस ना जाए। हाँ, वो छोटका हमहू सोचन है, अबसे आवे तो उन्हें किराना की दुकान खोलाए दी, ठीक है। अब बहरो वाला हमार रूमवा खाली रहत है तो वो अपन बैठे दिन भर और जौन 100, 200, 500 कमाए, अपने नजर के सामने रहे। हमहू ये चाहित है, अबसे न जाए देबे उन्हें। उन्हों कहत रहे कि अबसे अइबे लास्ट अपना ही, एकरे बाद में न जाबे।